जिज्जी, ऊ मंगाई लियो ना, जौन लंबा लंबा खूब पातर पातर रहत है, ऊ का केचुआ मॉडल, ऊ वाला सबे बहुत खात हिन जिज्जी, उहे हमहू खाबे, हमरो मन ललका हो, कहाँ हो बहिनी? अरे जिज्जी, तू हमरे घरे कैसे दादा? आई था जिज्जी। अरे हमारे जिज्जी रुकी रहो 1 मिनट, बस आई था, ये गैवा क पानी डालत रहन जिज्जी, रुक जा, दौड़ते आई था जिज्जी। अरे आओ आओ, अकताओ ना, पिया आओ गैवा क पानी, तब आओ। जिज्जी गोड़ धरी थे जिज्जी। अरे हमारे जिज्जी, तू जानती हो नहीं कितना हम खुश हैं तुम्हें अपने घरे देख के जिज्जी। रामदेव बताई थे, हमारे खुशी क ठिकाना नहीं है मेरे। खुश रहो ललका, खुश रहो, भगवान नहीं आए हैं, जिज्जी तोहार आई है तोरे घरे, इतना खुश होए जरूरत नहीं ही। तो और बताओ का हाल चाल है? सब ठीक है जिज्जी, आपन बताओ जिज्जी कैसे हो? हमरो ठीक है ललका, थोड़ा कुछ काम रहा तब आन रहा, अगर सत्यार हो तो कही। कहो जिज्जी कहो। अरे हमार जिज्जी, अगर हम नाहीं सत्यार हो तब हम तहार बतिया सुनब जरूर, चाहे जवन होई जाए। भला हमरे घरा तू आई तो। अरे ललका, कुछ खास काम नहीं रहा, ये बैठी रहन तो सोचन जाई लॉकडाउन चौराहा पहिया थोड़े समोसा वमोसा खाए आई, तो हम कहा अकेले का जाई, लाओ ललको बुलाई ली। तो चले को तो चलो। हाँ जिज्जी, काहे ना चलबे? मने बताओ, ई ऐसे सालों साल बीत जाते, समोसा खाए के नहीं मिलते जिज्जी, तो चलते हो तो काहे ना चलबे? चलो चली, हमहू चलबे जिज्जी, हमरो मन कहते खाए कहिया। अब कैसे चलबू जिज्जी? अपने करवा चलबो, करवा चलो तो मजा आई जाए सही जिज्जी, बताई थे, एकदम से ठाट बन जाई, पहुँचा जाई तो। हाँ हाँ ठीक है, चलो करवे चला जाई। बताई थे, हमें सोच सोच बड़ा नीक लागत है। अब सबे देखिहैं तो कहिहैं कि का ना है, देखो दो मेहरारू काजे से आई है, एकदम ठाट बन जाई जिज्जी सही मैया। तब और का ललका, का गाँव में है एकदम गंवार होत ही? अब देखिहैं सबे तो कहिहैं, हाँ ये सबे देखो कितना सही ही, स्मार्ट ही, जानकार ही और गड़ियो चलाए लेत ही। हे जिज्जी, कहियो सत्यार में हमहू सिखाई दो जिज्जी ना। कौनो बात नहीं, हमरे नहीं है तो का से, सबसे कहे लायक तो रहबे कि हाँ हम चलाई ली थे। काहे नहीं ललका, जरूर सिखाई देबे, काहे ना सिखैबे? कहियो आपको सत्यार रहो तो आओ तो सिखाई देबे। ठीक बात है जिज्जी, जहिया सत्यार रहबे तहिया हम अइबे, हमें सिखाई दिहो। हाँ ठीक है, लियो आइगा ढाबा तोहार। हे जिज्जी, ताकत रही हमी सबका। हाँ ललका, हम सबका तकबे करिहे, अजूबा तो होई हम सबे। हे जिज्जी, का बोलत है घर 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 घर? जनरेटर चलत है, जनरेटर ललका, आपन सब व्यवस्था खातिर किहा बाटे, का करें? वो का ना सुनम बाझो, समोसा खाबू कि और कुछ मंगाई? हे जिज्जी, ऊ मंगाई लियो ना, जौन लंबा लंबा खूब पातर पातर रहत है, ऊ का केचुआ मॉडल, ऊ वाला सबे बहुत खात हिन जिज्जी, उहे हमहू खाबे, हमरो मन कहत है। अरे ललका, ऊ का केचुआ नहीं कहा जात है, ऊ चाउमीन हुए, चाउमीन। हे जिज्जी, जौन मन कहे तौन कहा जाए, चाउ माउ कहा जाए, चाहे जौन कहा जाए, हमें ओसे नहीं मतलब, हमें खाए के जिज्जी पूछो बनत हुए तो मंगाओ है, खाबे हम। हो भैया, भैया हो, चाउमीनियो रखत हो? नहीं मैडम, चाउमीन नहीं बनाई थे हम। लियो, ये बनौते नहीं है ललका, कहो तो केहू दूसरे खिया चली। रहा दे जिज्जी, कौनो बात नहीं है, लेकिन जिज्जी करवा के दबदबा देखियो, मैडम कहत है मैडम। वो करवा लाओ ललका, चाहे ना लाओ, मैडम तो कहबे करिहैं। उन्हें बेचे के है, अगर जो प्यार से ना बोलिहैं तो के आई जाई? अच्छा जिज्जी, हमें तो बिल्कुल पता ही नहीं है जिज्जी, जानते हो हम कबो चौराहा उराहा नहीं आई। ठीक बाटे, कौनो बात नहीं, समोसा खाई लो, चाय पी लियो, चलो चली घरे। नहीं कहीं आ जाइहैं जिनको पप्पा कि कहाँ चली गई दादा। हाँ जिज्जी, सही कहा थी, जल्दी जल्दी खाई लो, चलो चली।